कबड्डी, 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 कबड्डी। हे डरपोकनी संगी, हे डरपोकनी। हाँ, हेलो। अरे हाँ, खुशबू, कहाँ है तैं? कहाँ? अरे यार, अब जौने समय फोन करूँ कि तोहार जीजा घरे बटबो नाहीं किहन, घरे हम अकेले ही हई, तब आई हम, मिल लेबू? अरे यार, जो मत, अगर ते कल जाए, हम आवत है, हमसे मिल लिए तब जाए। देख, पढ़त रहे तबे हमने मिली रहे। नहीं यार, हमरे घरे सुविधा सब बाटे, चार चक्का गाड़ी चलत है और स्कूटी, फोर व्हीलर कुल बाटे ना, लेकिन अब ये सब गाड़ी ले गायब हो गया ना, मजे के टाइम हो गया बाबा। कोनो टेंशन नहीं ना, घर के उबारे ना, हाँ, साइकिल ये सब चली आई। हाँ, और का, हम बहुत पहले से साइकिल, स्कूल देख ना, साइकिल ये से रहता रहता, आज साइकिल ना चलाई पाए, साइकिल साथ ही टेंशन मत ले, लेकिन तोसी मिलब, ते हमार पक्की सहेली रहे ना, ते हमका भले भूल जाबे ना, लेकिन हम तोका भूले वाली नहीं है। चल ठीक बा, फोन रख जल्दी से, फटाफट आई तोरे पास। चल ठीक बा, रख। सहेली हमार बड़ी नीक बा, उ भले हमका भुला जाए, हम ओका भुला थोड़ू ना, ओका हम साथ में जाब, मिलब अपने सहेली से। पहले साइकिल पोछा मार ले फटाफट। बहुत दिन से घरे घरे ना, बच्ची हमार साइकिल कबो साफ ना जाते, ई स्कूल लेके चला जाइए, साफ सुथरा ना कर जवन हो। जाए तो पहले चली मिल लेई। और का बार और बनाई, और वैसे निकल लेई फटाक से की। मोबाइल घरे धर जाते। ए बिट्टी, यहाँ आओ। ए बिट्टी हो, पापा के फोन आए ना, कह दू पापा मम्मी गई हिन, उनकर सहेली आई हिन मिले, और सिर्फ पापा से ई बात बताऊ और बकिया केहू से बताऊ ना, ठीक बा? ठीक बा। हाँ, ला मोबाइल ला, पापा के फोन आए तो बतियाई के कह दू। और बेटा तू घर में रहू, कतौ जाऊ मत, ठीक? जा, जा तू घरे में। ये भगवान, हमार साइकिलियो पंचर हो गई, स्कूटी ये टूटे टूटी बाटे। अरे बाप रे बाप। अपने सखी से मिले जाब यार, मजा आई जाए। कि देखत त नहीं ना, आजकल भैया देहात में का है ना, जब साइकिल लेके निकला ना, लोग देखवैया लग जाते हैं। ये नाते तनी सोच समझ के और देख के साइकिल चलाई के, कि देखत तो नहीं बाटे। मिला बे आज सखी हमार बड़े दिन के बाद मिली बा। अरे सखी, अरे, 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 इतने दूर से आवत है तो गिरा दे। अरे सखी, गले मिला। अरे, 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 सखी, अरे सखी, ई बचपन वाला खेल रहा जौन स्कूल में हम तो ऐसे ऐसे खेला अच्छा, रहे। ऐसे खेल के बैठे हाँ। चल, बात पकड़ियो सरका देबू। और बताओ सखी, कैसे है? हम ठीक भाई, कब अइलू है? अरे हमार सखा कैसे हैं? तार सखा बहुत बढ़िया, बहुत सुंदर है। हाँ। हाँ, तोहरे जने कैसे हैं? बहुत अच्छा है। आज हमरे घरे केहू ना रहा, हाँ। तो फोन करूँ तो हम भागत भागत आए हैं। हाँ। और सखी, ए सखी, बड़ा हवा लगत है, बैठ के बतिया जाए। चल आवा। हाँ, बैठो। बैठ सखी। और बताओ, तो सखी। देखा, देखा, पहले मट्टी लगल, कुल गिरा दिलो, तो अब बचपना चढ़ भी ना गल, वही बचपना, वही दिमाग का। अरे सखी, उहै तो बा, हमरे घरों वाले परेशान, ससुरो वाले। कहत हन कि बियाह शादी होइगा, ऐसे ना करे चाहे, लेकिन सखी, अब जौन आदत पड़ी, वो छूटे वाली बा। अच्छा, ये बताओ भाई, ऐसे ही बचपना वो करलू? हाँ, लेकिन हाँ। हमार पति जौन कहा बनाई बा, आदमी ठीक है, सब कुछ ठीक बा। ये तो बात सही कहलू है, हाँ। लेकिन मालूम हो, हमारे घरवा ना, हमारा आदमी बहुत देख के जर बुतानन कि ऐसे अगर लड़का ना करब त। हाँ। तब कहूँ लड़कपना अगर करे लगबू ना, हाँ। देखी, अरे, का तार माई बाबू सिखौले हन? हमार बुढ़िया हमरे दुनिया के भर देला। अच्छा, लेकिन सखी, हमरे घरे के ना, जौन हमार, मतलब, पति है ना और उनकर माई है ना, इतनी अच्छी, इतनी अच्छी मिली है, तोहसे का बताई ना, इतना हमें प्यार मिला था कि भगवान के बार बार गोड़ धरी थे, भगवान ऐसन हमें ससुराल में मिलन लोग, और हमार सास इतनी अच्छी, पति इतना अच्छे। और बताओ सखी, तै कैसे है? देखा, हम तो ठीक है ला, लेकिन हमारे जी वही बुढ़िया थोड़ा बात में आ जाना, लेकिन अरे रे, बहुत बढ़िया मानन, बहुत बढ़िया मान, जो मांगब तो देइहैं, लेकिन जाना लो भाई, हमरे बुढ़िया के मलकई है। सखी, हाँ। देखा, पहले हम ऐसे बेबी कट कटाई के घूमत रहे ना। तब वो तो कटौले हो। हाँ, तो इतनी कटाई सखी, अब देखा चोटी ओटी करे लगे। हमरे जौन पति है ना, कहते चोटी बहुत नीक लागत है। अच्छा। तो यही नाते हम इतना बार बढ़े के चोटी बनावे लगे। तू चोटी में हमार तो बड़ा अरे सखी, हमार तो उतना बड़ा बड़ा, अरे, मतलब जौन क्वालिटी है हमने के रहा, उहे चला तब का, वही दोनों मिला कहा भाई, हमने को वही क्वालिटी बा, वही बा। हमहू खाली सुने एक लड़की कहले से कि तार सखी आई नहीं। हाँ। तो हम कहली कि रुका, हम तुरंत फोन करब, फोन तू वो बतियौलू है, तो हम कहली चली ना, रस्तवा में मिल जाए तो बगीचा में आराम से बैठ के बतियावल जाए। अच्छा सखी, पहले वाला तोर आदतिया बा, जब स्कूलवा जात रही सखी, आवा है कि तो गहुआ नोच के खाई ली, बलिया नोच के खाई ली, और ते पनियो नियन आई पूछू सखी। तो अब नहीं तो यही बगल ना, वही बगल ना, तोही हमरे घरे ना, हमही तोरे घरे। अब बीच में बैठ रहे तो यहाँ से कहाँ से पानी लिए? चल हमरे घरे। सखी, कोनो बात नहीं, पानी न पिए, तोहसे बोल बतिया ली, वही पेट भर गया। ए सखी, अभी बावा नहीं का? नाही, अबही ना हुआ। काहे, तू नंबर लगा ले ले का? अरे सखी, अब होई गवा बा। चला, अच्छी बात है, भगवान कर खुशी के बात हुआ। अब भाई हम देखा, अभी ना सोचले, ई कुल के बारे में ना सोचले, सोचब बाद में भाई, साल दू साल बाद तब सोचब। अउबू बोलाई त? काहे नहीं आई बहनी, खुशी के दिन रही, दौड़ा लाई भी, एक गोड़े आई। अउबू ना, तो ऐसे हमार जौन बूढ़ा है ना, बड़ी दानी है, तोहे बहुत कुछ देई है। बहुत कुछ देई है? हाँ। ऐसे हमरे खुद ही है, हम लेवा थोड़ी जाई। अच्छा। हम जाई, मिला जाई, मतलब कि खुशी में जाई कि लेवा जाई, बतावा। अरे सखी, तहार दिला तो बहुत बड़ा बा हो। भाई, वही दिलवा हो, जौन पहिले दिलवा रहल हमने। अच्छा। नहीं देखा, 2 रुपया के सामान लिया, तब हमने 2 रुपया मिल बांट के खाल जाए। याद है ना, स्कूले के बचपना? हम तो कहब सखी, आज वही कुल देन रहा, वही कुल मतलब याद आई हमरे, देखा भागत भागत आए तोहसे। अब जे ससुराल में आरी पड़ोस के देखा, केहू देखत ना, लेकिन दुई पड़ोसी देखे हैं जहाँ, वैसे केहू बोलत ना, लेकिन हमार बूढ़ा है ना, थोड़ा उनका खराब लगत है, कहतिन बियाह शादी हो गया, का साइकिल चलावत है। हाँ, जान लो, कितनो शादी बियाह होगा, सास ससुर हैं, तब भाई कहबा करिए, रोक टोक लगइबा करिए। अब नैहरे में तो हमारी जैसे मर्जी से चला लू। ए सखी, हमार मन का चला कबड्डी खेले हुआ जाए और अच्छी याद आवत आटे। कबड्डी खेलू? हाँ। अब ये भैया देखे तो कहिया कुल कबड्डी खेलत है। क्यों ना आई बा सखी? बा, इही ना तुम्हें बगिया में रोकबे करे, बचपन वाला खेल हो जा मोर सखी। तो भाई तू तो वही बचपना अरे बहुत लड़कियां हैं। पटक देबू। नहीं, नहीं, बहुत, अरे बचपन वाला जोन रहत रहा, अब थोड़न बहुत लड़कियां बोलाई, चला खेल लेवा जाए। जाए दा अगर तो। रच के सखी, चला, देखा, ठीक है, बाजी चला। माई है। चला, खेला जाए, चला। चला, अरे चला, माई सखी, चला। कितनी नीक है ना। अरे यार सखी, अरे, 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 गिर गया का? हाँ, हो, घाव लग गया। अरे सखी। हटो, भाज मार गोड़ा, वो देखा तो गोड़ा ए सखी, बचपन वाला खेल, कबड्डी खेलबू, टकटकाई चलबू ना। अरे अरे, ए लड़िका, आवाज जा, ए लड़िका, आवाज जा, कबड्डी होए, दौड़, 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 दौड़ के आवाज जा। जे जे कबड्डी खेलो का आवत ते। ये सब नहीं है, लड़कवन हन का? हाँ, ये मेरे भैया का ही बड़के भैया का ही लड़की है, वो छोटके भैया का लड़की है। अच्छा, तेरे भाई ये गए हन कुल लड़कवन? तब का देखे ना कुल भैया हे भैया, कबड्डी खेले जानत है? हाँ, हाँ। तू जानत है? अब काम बन के ना? चलो। के के एक रहे? के के हमरा भाई, के के इनके भाई? हम तो अकेले रहिले। हाँ। एक जनी हमरे में रहले। का पता कमजोर पड़ी है। ये सखी, घिउ दूध खात हो? नाई भा, हम घिउ दूध ना खेला, हम वही जाना तू पहिले का। देखा तैसे बचा के पटका उटका मत हमके। मजा आ जाए ना? चला, चला सखी, इही जी कहाँ खेलबो? उधर तो हो जा। चला। चला। चला, आवा। कि हमें छटन की गई, उधर निन्नी के? अब हाँ, तू वही अकेला काफी हो। तू सब बड़ा बड़ा है यार। नहीं, तो तू अकेला काफी हो। खेले जाना था कि नहीं? हाँ। चला। चला, आवत जा हो। आवा। आवा। सखी, देखा, देखा, ये मारा। देखा सखी, ये पलटी तू रहबू, ये पलटी हम रहा, ठीक है? हाँ, उधर के तोहार, इधर के हमार। चला। चला सखी। ठीक है। आवा। चला। आवा हो। तू आवा। आई देख लड़के खेले आवा था, आवा। जाओ। आवा हो, अंशिका है, मिट्टी नाम अंशिका है ना? हाँ। आवा मिट्टी। नमो भुला के लुका। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। का हो? का हो? का हो? जा। बैठा। अब चला तू टाटा बाय। आवा। अब आवा। जा बाबू, जा। अरे, अरे बाप रे। ई भी नाक लग गया रे, तुझे भाई। हमें लागत सखी मार मजबूत हो गई। अरे, पहले तो तू अपन ना, हमारे अब ठीक है। आवा सखी, सखी तू आवा। नहीं, नहीं, सखी पहले आवा। तू दे बच्ची। नहीं, सखी तू आवा। पटाखा देबू तो? नहीं, ना पटका बाबा। हमरे डर लगे। अरे सखी, तू ही खेले, लेकिन नहीं, पहले तू जा। पहले तू जा। आवा, ए सखी, आवा। पहले तू जा। अब हमरा देखा भाव, ए सखी, ज्योतिया बार बार न फेर जाए। आवा, आवा, आवा। देख लई ज्योतिया, हमरा कोई से आवा। ना जाते। आवा, आवा। कैसे आई? आवा। बोलन ना। भूल गयो का? हाँ यार, बस। अरे, ऐसे कहा है, कबड्डी अड्डा, तोर बाप बूढ़ा, धरब तोर टंगरी। आवा। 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 हमरे ना आवेला यार। कबड्डी, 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 ऐसे आवा। हाँ, आवा। ए भा, तू तो भा, तू आवा। तनी हम ये भाग, ये भाग। आ सखी, हम तू जाना सखी, शुरू कर दो, आवा, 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 आवा। ओए, ओ सखी, आवा। पहले ही डरवाओ, ना, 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 पहले वाली, आवा। हमरे ना आवेला। अरे, आवा। कैसे? पहले तू आवा। का, कबड्डी, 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 आवा। जो बच्ची तू पहले। आवा सखी। तू जो तो हुआ ही है। अच्छा, मतलब, नहीं, हम तुम्हारे भी लखे का हमें, पहले तू आवा, हम तब आई। नहीं, पहले तू जा। अब हमारी टेंशन। कबड्डी, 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 कबड्डी। ए, अगर पकड़ी सखी। आवा हो, हम आई। हाँ, अब तोहार पारी आवा। इमली के पत्ता, चल चल कत्ता, पड़े दुपट्टा, दल्ले छू, दल्ले छू। इमली के पत्ता, चल चल कत्ता, दल्ले छू, दल्ले छू। ए सखी, देखो। हाँ, भाभी। जी गए। जी गए। जो बच्ची जो। हाँ, हमारे बेटा जी, आवा। जो बच्ची जो। नहीं, अरे वो लड़की एक मर गए। ओ, तुम मर गए। ए सखी, तू आ। नहीं, हमरे डर सखी, तू कबड्डी, मार कबड्डी, कबड्डी। ठीक है, अब सखी। नहीं, तू पकड़। एक, एक, ना पटका। हमरे, हाँ, विश्वास करा, हम ना पटका। हमरे, देखा, हम जाना लोग शुरू से खेलले नहीं, तू खेलले हो। हाँ। हम बैठ के देखत रहली खाली। तू ये जिंदगी भर कर रही, करते रहो, अब तब तो बूढ़ा बानी खात होई, तू खाली देखत रहो, खाली। नहीं, खाना का पीना बनाई ला, जाने लो, कबड्डी, कबड्डी ना खेली ला। अच्छा, तो अब पता है ना। अब हमार भैया शुरू से डांटे। प्लीज सखी, आप। अरे सखी, कहाँ करा, इतनी दूर से चली आए हैं। ना, पटकम ना। कसम से विश्वास करा, पकड़ा भले पटकम ना। अब अच्छा, तो दूरी जा तू। हाँ, दूरी हम दूरी बस भागिए तुरंत। आवा। कबड्डी, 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 आ, सखी, कबड्डी, सखी, कबड्डी, सखी। कबड्डी, कबड्डी, सखी। कबड्डी, कबड्डी, सखी। अरे सखी, मर गई ना, माँ, सास तोड़ दी। जा सखी, भाई। तू खेलबै, कुछ मतलब नाहीं निकला। हमरे नया वाला भात चला, हमर लड़की है। ए सखी, अब चला भाग। ऐसे हम चाहे होइत ना, तो हम पटक दे। जा, जा, पटका मत। जा, लेकिन जा। सखी, नाहीं पटकी। पहले सुना, बहुत हमने खेलली, बहुत हंसी मजाक भल, बहुत मौज मस्ती भल। अब चला, इतनी बेले खेलल बा, चला पानी में पी ले। अब इतना दूर हाँ, देखा, सखी। अच्छा सखी, बताओ पहले, हमसे मिलके कैसन लगा? बहुत बढ़िया, बहुत सुंदर। हमके वही बचपना फिर याद आ गया। हम तो कहत रहे ना, एकदम ऐसे जीजा बोलावो ना, हमसे मिल गई। चला, आप बोलाओ। जीजा भाग ही कहीं कौन छछूंदर सढ़ुआइन। ऐसन बात ना, जीजा बहुत तोके देखा ना फोटो या तोहार वीडियो देखा ना जीजा। हाँ, हमार वीडियो देखा तोहार वीडियो देखा ना, उनके बहुत पसंद है, लाइन मारत रहने की वीडियो। हाँ, नहीं, तब हम ना मिलब, ऐसे आदमी से नहीं मिले। बहुत दिन का साथ हम समझ के काम ने जाने लू ना। अच्छा, मतलब, साली आधा घरवाली हो गई क्या? उ तो होगा करे। ऐसे कि चला, हमरा सही प्यास लगा, चला, चला, चला। चला बच्ची, सब लोग अब जा, सब लोग मिठाई खा जा। अब।